हमका दवाई देबे, तो हमका भगउबे। तोहार इतनी बड़ी हिम्मत है, हमका मारबे? रुक, बताई तोहका। आई देवी आई रे देवी आई, आई जा तू हमरे बेदी आई, कि देवरा ढोड़ी चटना बा, कि रोज के कमाई कड़े कड़े झोंक देब, ओ सगरी नमरिया कमरिया में खोस देब। सखई ओझा तोहर ओझइया, तोहरे पिछवाड़वई में चौंक देब। डॉक्टर साहब, आओ। देखा हमरे बेटौना का होइ गया है। का भा है काका, कुछ पता ना आया है? हाँ। ए, हटा बे, हटा, हटा, क्या है तै? अरे हम डॉक्टर है, तो इलाज कराए आए ही। हमका इलाज पिलाज ना करावे का, भाग यहाँ से, भाग। अरे इलाज ना करब तो कैसे ठीक होबे तू? हम ठीक है, हमका का भा है रे? डॉक्टर साहब देखा, ओका बोला तो वैसे जौन बोलता है। को मतलब हम डॉक्टर ही कहता का के है रे यहाँ? अरे डॉक्टर साहब, तू दवाई दे बस, कौन तरह ठीक होए। कह दिन ना, हटा ले का, हमका छुए ना, बता देता ही। बेटवा शांत, शांत बेटा। कहो। सरपुतिया के सब्जी खाबे, नवरातन में केला खाबे। डॉक्टर साहब, गोड़वा ही है, ऐठिन गवा है, इससे चपक गया है, छूटते ना आया है। कहा था छोड़ दे, तोहन के बस का ना है, बाव का हिला ले। कोई तो एकदम लकड़ी हुई गया है। डॉक्टर साहब, कैसे ठीक होए? बुखार तो इतना होइ गया है, जौन मूड़े पे चढ़ जात है। बुखार उखार तो ना है, एक काम करे, इनके शरीर जौन अकड़ी है ना, एक ही इंजेक्शन लगा देते ही सही हो जाए। डॉक्टर साहब, थोड़ा जल्दी करे, काहे से जानता है? हाँ। आज एक ज्वाइनिंग लेटर, मतलब ज्वाइनिंग रही नौकरी, ज्वाइनिंग लेटर आ रहा। अच्छा। हाँ, अभी हाल होई कि बा, कैसे जाए नौकरिये ज्वाइनिंग करे। केला लाओ एक ठे, हम केला खाबे। मिले, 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 केला मिले। पहले सुई खाइ ला, ओकरे बाद। का कहे? मतलब पहले सुई लगवाइ ला, ओकरे बाद। सुई फुई ना लगवाओ, बता देत ही। तू हियाँ चला जा, नहीं ठिकाए ना, बता देते। अरे सुई लगाओ तो एकदम ठीक हो जाबे। हम ठीक है, कई दिन ना। सुई ना लगाओ, नहीं, ये सब भाग, भाग, भाग यहाँ। कहो काका, जब सुई लगवाबे ना करे, इस तरह ठीक थोड़ी होई है फिर। हम पकड़ते तो लगाई देना। छोड़े ना हमका। ऐसे, अरे जान ना पउबे, पिराए ना। हट जाना, तोहका कई दिन ना, हट यहाँ से भाग। तो कैसे ठीक होई डॉक्टर साहब? कोनो उपाय करा, हमरे बेटवा के ठीक कर दे। अब सुई ना लगवाए, दवाई देते ही ठीक होई जाए, ठीक है। दवाई ठीक कर का बीमारिया है डॉक्टर साहब इनके? दवाई से? अरे यार, ये शरीर जौन अकड़ी है, सब दवाई देत ही। एका जितना जल्दी हो सके भगाई देना, ठीक है ना, बता देते। हमका दवाई देबे, तो हमका भगाउबे। तोहार इतनी बड़ी हिम्मत है, हमका मारबे? रुक, बताई तोहका। का करबे? हाँ? तोहरे सुई लगाऊ। सुई लगाउबे तो हमरे? डॉक्टर साहब, हम तो कहते ही आप चला जाओ। एकरे लागत है ऊपरी चक्कर है, भूत ऊत पकड़े है। तुहूँ यार काका भूत पर विश्वास करते है। अरे यार, हम दवाई दे देते, एकदम ठीक होइ जइहें ये। नहीं डॉक्टर साहब, हम दिखाए लेब। अरे, एकरे कुछ भय नहीं ने, हैं? अब देखत तो है, उल्टत पलटत है। एका हटाए दे हमरे आँखी के सामने, नहीं तो एका वहीं हम। जा डॉक्टर साहब, अब जा। शांत रहो, शांत रहो बेटा, शांत रहो। नवरातन में केला खाबे, सरपुतिया के सब्जी खाबे। तो जाते केला लावे, सरपुतिया लावे, आराम से बोल रहा, ठीक? हाय रे गर्मी, साला पूरा करेजवा में गर्मी मिलती है। का हो काका? का बात सुखई बेटवा? अरे यार, केस मार परेशान हा तू? अरे का बताए बेटवा, आज बेटौना के हमरे ज्वाइनिंग रही। हाँ, हाँ, का भवा? ओके कालिन से तबीयत खराब होइ गया बहुत ज्यादा। तबीयत खराब होइ गया? हाँ, गोड़वा ओड़वा ऐसे ऐंठ गया है, खुलते नहीं है। आई राजू, केकरे इतनी हिम्मत बतावा, ओका बेचारे के इस तरह कई देहे बाटेन। हम कहत ही सारन के लड़किया बच्चा ना आए बाटेन, जे ऐसे करे बाटे, हैं? का जनी सुखई बेटवा, डॉक्टरो बुलाए रहे। हाँ। डॉक्टर से ना दवाई ले दीस, ना सुई लगवा दीस। हाँ काका, सही बताए दी, दी नवरातम में कौनो खेला कई देहे यहाँ तोरे लौंडा के साथे। जानता? सुखई बेटवा। हाँ। तोहूँ थोड़ के झारत फूकत है, तनिक झार फूक देता तुहिन। देखा काका, अबहीं देखा, झारे फूँके, झार फूँक दी, लेकिन एक पड़ोसी पड़ोसी के ऊपर विश्वास नाहीं करत। नाहीं सुखई बेटा, तोरे पर हमका विश्वास हमेशा रहा ना, हमेशा रहे। अरे अब विश्वास का रहा ने, अबहीं पता चला तनिक झार दी, सही भा त ठीक है, ना तब तो फिर ना सही भवा ना तो हमका और उल्टा दाएं कहबे, यह साला सब मिढ़े बा। नाहीं, सब कुछ लिखा, मैं बेटौना ठीक होइ गया बस। का भा है ओका? पता ना, आव आव बक्कत है, कहत है केला खाब, सरपुतिया के सब्जी खाब। अच्छा, अच्छा। अच्छा, रुका तनिक, हम अंदाजत ही, अगर समझ में आए तो बताउब भाई। ठीक है, ठीक है, अंदाज लगा। जय सुरसादाई तोरी। महतारी, हाँ, बराबर से। कहो काका। हाँ बेटा। पहले ओकरे कमर में दर्द आए है। हाँ, हाँ, जैसे सुई ऐसे चौंकत रहन। हाँ, ओकरे बाद ओकरे मूड़े में दर्द आए है। हाँ, हाँ, सही कहा था। हाँ, और तो और गोड़वा धाई के, नहीं, नहीं, पीछे में जौन आटे और एक घटना घटी रही, ओकरे पिछवाड़े में दर्द आए। अब आए होए भैया यार, हम देखत रहे ना। अब भाई मौके पे ओकर जौन गोड़ है, वो ऐंठा है। वह तो मुँह बतावत ही। हाँ, एक काम करो, कहूँ देखाए तो काहे ला, अब देखा हम भाई ई सब काम बहुत ज्यादा करित कुरित ना है। अरे जौन जानकार है उतने कुछ तो आराम दे देबे, गोड़ो वोड़ो सही हो जात, कतौ लऊ जाइत। अब जानता है भारी होके शरीर या हमसे अकेल उठत नहीं। अब देखा, हम देखा ताकत, देखी ताकत बहुत दूर दूर को लोग आवत हैं हमरे लगे, लेकिन भाई खर्चा बहुत ज्यादा लागत है। अब लगभग लगभग तो है लौंडक देख ताक देब सही होइ जाए, लेकिन 10,000 रुपया लागे। 10,000 ना सुखई बेटवा, हम 11,000 देब। यार चल, एक एडवांस कर देबे तो और जल्दी सही हो। हाँ, जल्दी सही हो जाए बस। चला ठीक है, हम झारी देत ही, ओकर गोड़ ओड़ भाई सही होइ जाए, ओकरे बाद लइके हमरे वही मशीनी पहुँचा। ठीक है, ठीक है। हाँ। यार, महाराज इतनी के चुन के खास कई के लइके, चैतू के डील पर से सारी बीमारी खींच लिया महाराज, बराबर से, बराबर से। जा, जा दे, हाँ, सही होइ गया रहे और लिया पहुँचा वहीं। ठीक है, चलते लिया के। और हाँ, पैसा लाउब ना भूले, अभी ना वहीं चढ़ाई थे हम पैसा भाई। नहीं, नहीं, लाउबे, पैसो लाउबे। हाँ, ठीक है, जा। ऐसे हल्के में जिन लेहा, हमही सुखई, अच्छे अच्छे सुखवा लेथे। अब ऐसे तू देबे 10-10, 15-15 हजार रुपया। आई देवी आई रे देवी आई, आई जा तू हमरे बेदी आई, कि देवरा ढोड़ी चटना बा, कि रोज के कमाई कड़े कड़े झोंक दे, ओ सगरी नमरिया कमरिया में खोस दे। सुखई ओझा, तोहर ओझइया तोहरे पिछवाड़वई में चौंकी दे। ए! के बैठा है सामने, देखात ना तो का? गुरु हमार। हाँ, तो गुरु तो तू हमार चेला। आ तू अगर ज्यादा अगर हमरे आगे पीछे टारब्या, उल्टा सीधा कहब्या ना, तो फिर देखता ये सरौतवा ऐसे कोंच देब। तै जान ले, फिर हमका परेशाने करत हा। काहे हम परेशान करत हई बे? काहे तोहरे आगे पीछे न जाब तो कहाँ जाब, बतावा? बिल्कुल, बिल्कुल, एकदम सही कहता। हाँ, तो एक काम करा काका, ओहमा से निकाल ला तनी कुछ पैसवा तो। यहाँ जी महाराज जी के का है? तै तो जो ना पैसा कौड़ी लइ लेत है। अरे 50 में कुछ न होई। अरे कुछो हम खाए पिए के देबे। अरे यह देखा रखवावत है सब तोहरा या। और रखा, और रखा। कहे पहिया मंगावे कबे आज तक मिलबे ना भाई। अरे पहिया ना, तोहका दुई पहिया देवाई देब रे यार राजू, तो छोड़ा तो बस एक डिलिया। कैसे छोड़ देई रे? हाँ, देखा हम मनावत ही तू छोड़ा। देखा जब गुरु माने यहाँ तो गुरु को बात जान ला सबसे आगे। हाँ तो गुरु है ये का। यार एडी महाराज खास कई के मालिक तनी के जून के चैतू के डील पर से बीमारी घींच के ना हटे, ना हटे। हैं? कहाँ से कटत यह बीमारी? कौनो और ओझा देखाए रहा का, काका तू? ना है सुखाई बेटवा। एमा जबान लगी देखाती है। एक काम कर ले, जबान काट। ना काटो। काहे ना कटबे? काट दे तो पेलाई जाबे। हम कैसे पेलाई जाब? अरे सब तोहरे की ना, सब तोहरे की ना। अरे हम का कीन ही, इस तरह साले झगड़ा लगवा दे। काका, एकरे बाती में ना आया, भूत परेत उल्टा ही चलत है, का सुने होब्या। ये भाई भाई में झगड़ा लगाए थे, हम तुसे पट्टीदार रही राजू। तो कैसे उल्टा तो बोलता है? पट्टीदार ना रे, दोगला है। अब देख, उल्टा पुल्टा ना बोले, बताए देत ही ना ठीक होए ना बे, तू सुखाई ओझा के जान्या ना। अरे ना सुखाई बेटवा, आराम करा। हम सब जानत ही, ते सारे हमरे सबके बलबूते कूदत है। हैं? हाँ। साला उल्टे पुल्टा सब बोलत है। काका देखा, हमार बात माने के एक्को बात तू जिन माने। हम दू जने बतलात ही जौन एका जान ले, तू जनबे नाय करते। हाँ, हम कहाँ जाना है? ना, ना, ना माने, सार परेशान रहे ऐसे। अरे नहीं, हम सही कह देते। एक काम कर, जबान कटाई रखा, जबान कटाई रखा, जल्दी काटी। जय हम महाराज, खास कई के तनी के जून के मालिक, अगर चाहे ओझा हो, गुनिया हो, सोखा हो, भाई हो, पटीदारी हो, काट द्या, कुल से काट द्या मालिक बराबर से। है देखा सार, गजब दोगलाई करता है, गजब दोगलाई करता है। एक कैती जबान काटे, ऊ करता है, एक कैती कटाऊ ना देता है। ए मालिक, काट दे रे, इतनी चीज से काट दे। कटे न कैसे? सुखाई ओझा जहाँ रहई ना, अच्छा अच्छा पेड़ सुखाई जाए साला। तू कौने ओथा कौआ है? ई जानत नाहीं न एकरे काव पकड़े है। का पकड़े है? एकरे ऊपर है सुरसा डाइन। ए! नहीं, कह दे कि हम गलत कहत ही, कह दे। नहीं, हंसा तो ऐसे ना है। हाँ। अब देखा हम हियाँ, देखा जब देना बहाना चढ़वाओ ढंग से। एक काम करा काका, और रखा, पैसा रखा जल्दी, 500 रखा। तो रख दी सब 11,000 इकट्ठे। रख दे, वही चलत रहे। दे दे, तोहरे बाड़ी बा, दे दे। जा महाराज, इतनी के जून के खास कई के मालिक, देख ले पूरा नोट एकदम अच्छा चेक करे दे। सही है, सही है, सारी नोट असली है। मालिक इतनी के जून के एकर राहत दे मालिक, जौन कहबे तौन हुई, नवरातम लागई है महाराज। हाँ, नहीं, अच्छा, इस तरह ना मानता है यार। तब कैसे माने? रुक जा, एक ही पचरा है स्पेशल, ओका हमका गावे के पड़े। सुखाई ओझा तोके मनावई, तू मान जइतू। एहो, सुखाई ओझा तोके मनावई, तू मान जइतू। ए सुरसा डाइनिया उतार जइतू, सुरसा डाइनिया उतार जइतू। बहादुर, खींच के लाओ, खींच के लाओ, सब लाओ, खींच के लाओ। हाँ, बहादुर, शाबाश। खींचे ना, सारी बीमारी खींच। हाँ, हाँ। कैसे उतरी रे? आई? जब चढ़ाए तहिन तो कैसे उतरी? आई? देखा, काका ई झूठा ही बोलता है, हम चढ़ाए उढ़ाए नहीं ना। यह कहत रहे ना, पट्टीदार, पट्टीदार भरोसा नहीं करत। ई झगड़ा लगवावता है। मान लग जान, सही बोलत हो तो। अरे सही कैसे बोले? हम कहत ही है, गंगा महिल के भूत प्रेत बोलत, हम नहीं मान सकी। बोल देब रे। हैं? लई चल बोल दे। नहीं भाई, गंगा जी बाढ़ी, यहाँ दिक्कत होइ जाई भाई, हुआ जावे दे, दिक्कत होइ जाई। नहीं बेटवा सुखाई, इनका ठीक करा कौन तो। हम ठीक कह देत है, उतारियो देत है, उतरियो जइहैं, ऐसी बात नाय बा। हमरे अंदर जितना विद्या बा, हम लगा देते। देखा, पट्टीदार है, बेटवा तोहार नौकरी पाए है, देखा, नाम रोशन होत है। नाम साले त बोरे में जुटा है, रोशन के करबे रे? अब बोले ना फालतू ना, गोदहिया मुँह ना में डाल दे। तो का डाउबे? का डाउबे? तहिन त दे तकलीफ ये। अच्छा, हम का दिन बे? सुइया के चोकत रहन रे। तहिन तो चोके है। कौन सुई हम चोकत रहे? अरे कमरिया में, मुड़वा में, एकरे पिछोड़वा में। तहिन तो चोके है। और गोड़वा एके मतलब तू ही नहीं सब करामात के बाटे, हाँ? ए, पैसा कहाँ उठावता? अरे काका, देना बहाना यहाँ लाई लेबे भाई, दुई भूत और चढ़ गया। ले, 50 रुपये ले ले, जो लगाए हम। ना, 50 ना भाई, पूरा 11,000 ना, सही ना होई तो लौंडा, बताई देते। ना तो सही करा तब दे बाबू। देखा, तुरंत उतार देते। पूरा सही करा, एकदम हटे क्या है? जा रे बहादुर, खास कई के तनी के जून के मालिक लाई के उतर जाए, चाहे जौन बीमारी हुई। उतार दी नहीं। आराम बा, आराम बा बेटवा? हाँ, हाँ बाबू, कहा तो ये सुखइया के लगे चला आया। देखिए, पैसा हम कौन पैसा? लई जाए, अगर ना हो गया तो बताया, माल धनी चढ़े सीधे। ए, हमरन माल तो माल धनी करबे? ना, लई जा, लई जा, देना धरे रहा, यहाँ चढ़ाए रहा ना। बटोरे है, तू ऐसे देखा, लाई के 11,000 के ना, 1,11,000 देबे, तब अरे बाबू, दे दे। दे दे, अरे महाराज, तनी के जोन के सुखई बेटवा, दे देते हैं, लेकिन जाते हैं पुलिस केस करे, तोका लदवाऊ। हमारे ऊपर पुलिस केस? हाँ। अरे जा, जा, बहिन ना उठ गया तो बताया रास्ता, तू जा। अच्छा, ठीक है, सुखई बेटवा, ना जाब कतौ। ए बाबू, नहीं, नहीं, रख ला। एकरे सारे के ऊपर कहाँ विश्वास कर लेता है? जवन सारे के पता ना, ना कि कटहरे पेड़ पूजा करता है। बोला ना फालतू, निकल लेंगे बस, ना भाई चढ़ा दे तू भूत। तब तो चौकी से ना पिछवाड़े में तो आई माई करत रहो। मैं कहा क्या विश्वास नहीं करा। अरे बहादुर, खास कई के जितनी बीमारी उतारे हैं मालिक साहब, लाइक, अच्छा, बराबर से कर। सुखई बेटवा, अब दोबारा से गलती जिन करे। ठीक है, ठीक है, ठीक है, हम गलती का करे यही? अरे मतलब जौन कहत रहनू। अरे उ साला झूठ बोलत भूत प्रेत के चक्कर में आ गया काका तू। चलो ठीक है, ना विश्वास हो, पैसा लेके जा नहीं, तुरंत। गलती हमार माफ किया। बीच में जौना काट देता सारी बीमारी। अच्छा। जा, जा काका, देहा तो 11,000।